अरे रानी तो गिरी पड़ी यहीं। ई का होइ गया? आदिमानव तो भाग सार। महारानी, अरे इनका का होइ गई? महारानी, ओ महारानी, महारानी। अरे इनका का होइ गई? ये तो लागत है ज्यादा दारू पियत रहिन का? ए महारानी, महारानी, अरे उठबू, आदिमानव लोग गए। उठा। अरे अपने आप को संभाला, हम आइन तो तोहका बचाए आदिमानव लोग से। कौन राजा? महारानी हो, काहे इतना दारू पियत हऊ? चला तोहका तोरे घरे छोड़ि आई। अपन धनुषिया ला। अबहीं ना आए हो तो गए रहू आज। बोटी बोटी का ये दिन भाई आदिमानव लोग। ये जंगल बहुत खतरनाक है महारानी। यहाँ आवा जिन करा। हम यहाँ के राजा ही, राजा लुट्टा सिंह। हमार नाम लुट्टा सिंह आय। तू इतनी खूबसूरत महारानी, काहे शराब पियत हऊ इतना? शराब जिन पिया करा, कौनो बढ़िया राजा देख के बियाह कइ ल्या। बियाह ना करब। तो का करबू, ऐसे हमेशा दारू पियत रहबू? अरे दारू जिन पिया। हमका लिया चला घरे। हाँ चला, चली चला। तहार मंत्री सिपाही तोहका छोड़ के भाग गए। चला। न जनी कौन मंत्री सिपाही पाले हूँ। फंस गइन, अब और दारू पिए, अब उन्हन काट देउंगी अबे तक आदिमानव महारानी के। आ चली देखाई, चल बा। अबे रुक जे यार, अब सोचा था एक पैक मंगवावा यार, पी जाए। बक, चल, हम तो जात हई। हमहू चलत हई। हवा देखी, मर गया हो तो मजा आए। अरे, अरे, तो महारानी राजा है। हाँ, महारानी के साथे। लागत बा महारानी बच गई। हाँ। ससुर पनौती राम ने कहीं एक पैक मंगवाई लिया। महारानी के हम फंसवइया रहे, हमसे ना फंसिन। अब तोसी ना फंसिहैं, रजवो आदिमानव बचा ले, सब उसी फंस गए। अब जा तू तेल ले। फंस गए, हमका फंसा के रहा। अब जब आदिमानव पकड़े रहन तब तो गांड कुदा के भाग लिया। अब ये रख दी। महारानी, ओका हम बचाए। महारानी, महारानी, तू बच गया। हम सब आए रहे, या तलवार लेके उतर रहे बचावाई। महारानी, यही है का तहार मंत्री सिपाही? हाँ। अरे बेशरम, इतनी अच्छी महारानी का आदिमानव के बीच में छोड़ के भाग गया। चुप रहा, तब मूड खराब करता है। अरे चुप। हम सब गए तलवार ले। तोरे से तलवार लावत रे महारानी गर्दन कट गया होती अब तक। कैसे काट देते ना, सब काट जाए उनकर। चुप! राजा के सामने ऐसे बात करते? हे महारानी, जाके ठेका पर से दारू लाओ। हट! ये नहीं कि हमका दारू पिया रहे। महारानी, एधन तोका मारे के लगले बाटन। अबे तोका आदिमानव के बीच में छोड़ के भागे ना। एधन तोका जबरदस्ती दारू ले ले पियावत रहन। एधन नहीं, मनावत रही। अरे चुप! इतना गाना मंगा रहे। जबान बंद रखे, नाहीं हम ही धनुष पेल दे मर जाबे। ए राजा! ए। मंत्री, अपन काज बंद कर ले, बहुत बुरा हो जाए। अरे ना सुना, और तोहर तू जने, तू कहा है, तू जने, तू कहा है, इनको बचाओ आए। अरे हट! हट का? अरे बेशरम, अगर ना आए हो तो आज गए नहीं ले। नहीं जाए देती नहीं, बहुत दारू पी पी। हे महारानी, आज तहरे के ना सुनब, तू हमसे दारू मंगवावत रहू और जाके हम ठेका पर से लेके आवत रहे। और तू, आज तू और हमका से मरते रह, तब संतोष करे। तू आज बहेतू राजा के लेके आई हो, बड़ा चाव चाव करता हो। मंत्री, ये बहेतू राजा ना है। ये आज हमका बचाए है। तुझे कुकुरे नहीं, दम दबान भाग जात गया। महारानी, हमका तो लागत है सबसे बड़ा शत्रु तहार ये दोनों जने हन, तहार मंत्री सिपाही। इतने दूर हमका गरिया होत लिया क्या है? इस करा, इधर के साथ छोड़ जा, तू हमार साथ पकड़ा महारानी। चला, चलिए हम तू। हट। हट। होता है मंत्री अपने सब साथे। ई रजवा का बहतू रजवा लाई लिहस महारानी, ये बहुत चचुआत बा। हाँ, आजकल पहले अपनो सब दारू मंगावे, अब देखा कैसी दारू मंगावत। हम मंगाए ना, मार भगाई देंगे एका, तब पता लागे के है। हाँ, बहुत बहतू रजवा साथे घूमत है। बाद में फिर दूम दवाई कहेंगे। हाँ। रजवा दारू उरू पियत नाई। और न पिया इनका। और का? हे मंत्री, अब तोहार पत्ता साफ होइ गया है। अब रजवा उ रानी पटा लिहे है। ओका देखा हम कैसे पटाई थे। अबे जनता नहीं। वही बचावे के होता तब तो गइयाँ पटक पटक भागत रहा। राती में कट लई जाबे चुप्पे से, बोलाइ ले पिछवारे। बियाह देबे। और उ जाके तुरंत बियाह कराइ दिए। बढ़िया दिमाग, चला। देखी तू, चला। बैठा, बैठा। हम हूँ महारानी, हम चलते ही अपने घर। ए, दारू। दारू? अरे अब का करबू महारानी दारू? पीबे। महारानी, अब तोका हमरे लिए दारू छोड़े के होए। हम दारू ना छोड़ब। महारानी, तोका सही से बताई? अरे हम तोसे बड़ा शराबी अही, लेकिन तोहरे मंत्रीवन सिपहिया रहेन ना, उधर के सामने ना कही पाए। दरुइया त हमहू पीत, बहुत पीत। अच्छा, हम 5 मिनट में आवत ही। अब तो तोहरे मंत्री सिपाही, हाँ, अब तो उधर जंगल में बाटेन ना, उधर आवत फटकार तू, हाँ, तुरंत ही भगा दू। रख ला। भाग जल्दी से, मेरे नजर सामने दूर हो जा, जा। महारानी रख ला। जब हमका जंगल में आदि मानव पकड़ ले रहे, तब तुमने दुम दबा के भाग ले रहे। महारानी, जाता ही सब दारू ना। हाँ, हम अब दारू पिए छोड़ दे बाटी। तू चल जा, तू जा, जा। ए, रजवा का चोराइ के लइ जात रहन? अरे, हमका उ दारू के शीशी। हाँ, वैसन मौक लागत रहन। लागत बा, यो पियक्कड़ई है। हाँ। तबे महारानी रख लीन, तबे कहे जाए ठेका दारू लेके आओ, नाही। अब महारानी एक पूरा कारनामा समझे। हाँ। महारानी के ऊपर अब हमेशा जूम लगाए के रखे रहे, कैमरा वाली जूम। हाँ, चला आवा, होकी होकी चली आवा। हाँ। महारानी, या तोका बरे देखा तो हो। देसी इंग्लिश है, देसी इंग्लिश दारू। हाँ, दा। सुना, अरे तोहरे मंत्रीवन सिपहिया रास्तों में देख लेन हमका, हम चुराए ले, लागत है ना देख पाएन। रुका, थोड़ के हम पी, तब तू पिया। जुठवारा जी। अरे, ई तो नटैया छोलत जात बा रानी। हाँ, हाँ, हाँ। क्या सुनो? हाँ। तू अपने घरे से अपने मंत्री सिपाही के भगाई जा। भगाई दे, तब तो कर उड़ जात रहेन। कुल सेवा हम करब तोहार। पिए तो मार गोल नीचे। रानी ऐसे करबू? अरे हम महाराजा है रानी। हमार कलयुग की रानी है। उधन भगावत, उधन करत है नौकरी। उधन से हमार तोहार गोड़ दबवाई, हाँ। खाना मजवाई, हाँ। चूल्हा पोतवाई, और मार मार के काम कराई। तू जा बोला, हम जाए। अरे हम पियब रानी। अरे हम पियब। हम पियब, अरे हम पियब, हम पियब रानी। अब ऐस करा महारानी, यहाँ तोहरे दुआरे खतरा बाटे। कवन राजवा, कवन दारू पियस? हाँ। बड़ा गरमा पे बेना ओना लउबे? बेना दिन देखा, हाय देखा। कहाँ जात हई हो? तो लागत आई रजवा पियाई गए। होई गई सेटिंग। गई। कहाँ जात हन? जंगले में जात होइए मिले। हाँ। चली क्या फिर? चली। आवा चली। आओ चली। इंग्लिश का पौवा ले आई बाटी। अब ले देसी पियाए, अब इंग्लिश पिए। इतना जनी कौने महारानी के हम बचाए ले जंगले में। आदि मानव से वहीं मरे दे होई तबो। हमरो गले, हम तो कहीं सुधर जाए, लेकिन दारू चाही, दारू चाही, दारू चाही। अरे पियत पियत ओकरा तरिया फाट जाए। यही लहंगा हिलावत आवत। का महारानी? अरे कहाँ रहो, कब से हम यहाँ बैठ के लखत हई? आवत रहे, मंतरियन घेर ले रहे। अरे मंत्रियन के जा भुलाए। ए, तोका बरे देखत हूँ, फिर इंग्लिश के आधा देसी ले आई है। वो बाबा। अरे दारू एक बूंद हमरे मुँहना में। बस करे। का बकरे मो बावता? अरे हम महाराजा ही, महाराजा। हम महारानी, महारानी। हमार तहार जोड़ी ठीक है महारानी। अब चक्कर चलावा तो महाराज। हाँ, खड़ा हो, खड़ा हो। और देखत है? अरे महारानी, एक बूंद हमको पिया दे तू। यो देखो महारानी ज्यादा पियक्कड़ रजवा है। हाँ यार, हमार महारानी के साला अपना ले, मना कही, एका सारे कब्बे मारी। अब तहार पत्ता साफ, अब उ पटा लेस रानी के। कब्बे से का देखा तो मूड खराब होत बा कि हमरे रानी के अंटिया ले बा। और साला खुद दारू पियत बा। अब देखा, इसे ज्यादा ठेकब जब 20 क्वार्टर पियब और रानी पटाउब हवाइन। इतना परसवैत कहा था, ऐसे हाकत है या? अबे तक कुछ कहीं नहीं पाया रजवा के। जाओ एकदम हो जा, मार खाई दे, महारानी तोहार हो जाएंगे। अरे जा बाबा, रजवा पीले ही लागे तब का करबा? गलतियों से जिन जाए ना, तो राजा रानी दोनों जने मिल के तोका मारिहैं। यो देखा, यो देखा, रानी पियत नाहीं, जान के रजवा पिया होता है, अब गए, आपन पत्ता भरत है, जा। उ सरवा बहुत रजवा छिनरा है क्या साला? हेवा नाहीं पियत है रानी, झटका। अरे पी ले महारानी। का हो, ई का चल रहा है? जान के रानी पियावत है, आ? क्यों रे? बोल रजवा, काहे हमरे महारानी दारू पियावत है? हम महारानी ना पियावत है। अरे देखो तो। महारानी ज्यादा पी ले है बाबू। खड़ी हो जा, खड़ी हो जा। और रजवा? हाँ। काहे दारू पियावत है महारानी के? अरे मार सारे के। अरे मार सारे के। चार दिन के राजा का, ये तोको बचा ले, हम तोसे हम प्रेम करी थे, राजा खत्म कर दे। जब हम बजी रहे जंगल में, कुकुर असमान भागा एकदम। तलवार राजवा के।